दहेज का करबे, हमका लड़की चाही बस। किलिया जरूर लइ लेहा, मंडी उंडी करे के साग सब्जी। एक लौंडा कम लेके आया। अरे, अरे, के मतलब ई सार बुढ़ो, गूंगा सार, बियाह करवा साला। का बताई, ई लौंडे सारे यहाँ दू ठी घूमत रहत, इहे गूंगा सार बा, का जानी कहाँ घूमत रहत है, को पता ही नहीं रहत कहाँ है, कहाँ का करत है, का नहीं करत है सारन का। अब जवन अटे, देखत ही सब धान उन पड़ा है इसे दुआरे। अबे, आ ससुराऊ कहाँ रहा तू? अबे, अबे। खेते में गए रहे? अबे। अच्छा, अच्छा, खेते में गए रहे। अबे, अबे, अबे। अच्छा, अच्छा, अच्छा। अबे। पानी पी। गूंगा सारे तोसे हम बियाह गए ससुर गूंगा। अबे, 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 अबे। खाना चाही का? अबे, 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 अबे। खाना? अबे। खाना ससुर जाके घरे खाता नहीं या? अबे, अबे। अरे सारे गूंगा। अरे, अरे, के मतलब ई सार बुढ़ो, गूंगा सार, बियाह करवा साला, अबे, देखे सारे का। हम समझ गए तेरी गूंगा। अबे, अबे। तोसे सारे के बियाह करी, तू सारे में आवे करती है तो मिलने की नहीं ऐसे। अबे, अबे। सारे बियाह कर लाए हा, गूंगा तो वहाँ। ना, बियाह हुआ ना होई तोर। गूंगी तो वहाँ। अबे, अबे, अबे। ए, सारे हम वहीं का? अबे, अबे। हो सारे, रे, दो डंडा मार दे सारे तो का हम गूंगा नहीं तो। अबे, अबे। अच्छा, चल, चल, अच्छा, ठीक है। आई तो हम करवा देबे। अबे, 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 अबे। हाँ, चल, चल, चल। काका जयराम। अरे जयराम भैया, जयराम, जयराम, जयराम। और? ठीक है, बैठा भैया। ए भैया, ए ननकवा, तई कुर्सी ले आ बे। और बताओ काका। ठीक है। धान वान कट गया? कुर्सी ले आओ, तई की देख मनई चला, ठीक है, खेतवा में चला गए रहे मरचा तोड़े हम। अच्छा, अच्छा। हाँ, ले जाते घरा रख दे। अच्छा, रख दे। धान वान काटे काका? हाँ, धान वान कट गया है, आलू उलू बोवे क्या है। हाँ। 8-10 बीघा बोइ देहे यही। अच्छा, अच्छा। अबे और परा है, देखा बोए क्या है। और गोहूँ, वोहूँ? गोहूँ तो ज्यादा नहीं बोए, ज्यादा ज्यादा 4-5 बीघा बोइ दे गोहूँ बस। अच्छा, अच्छा। हाँ, कुर्सी पे बैठा भैया। तो और का समाचार है? ठीक है, बस काम धीरे धीरे ओराता है, ज्यादा तो अब ये गोहूँ बहुत छिटवाए दे, थोड़ा बहुत और रह गया है, नहीं बाकी सब काम फुर्सत हो गया है। तोहरे हियाँ की काम से आ रहे काका। कौन काम बा भैया? हम बहुत परेशान ही। हाँ। बहुत लड़किया हेरे पाए नहीं, कतौ लड़किया हो तो तुहिन बतौत्या। लड़किया? हाँ। अरे यार, का कर, लड़किया तो यार हमरे दुइ हैं। लड़किया हैं? हाँ। करबे बियाहवा? हाँ, कइ डाई बड़का के। अच्छा, अच्छा, कुछ मांग जांच? मांग जांच कुछ नहीं बाटे हमारे। नहीं काका, बता दे, नहीं पता लाग भी बारात आए पे फिर नौटंकी हो नहीं जाए। देखा, हम खुदो मतलब बताओ, ते बोले दसन बीघा खेत है, आलू बोए का बोए, यही सब ट्रैक्टर घोड़ी सब बा, हम मतलब दहेज का करबे, हमका लड़की चाही बस। अच्छा। लेकिन बाबू कहत ही, हाँ। साइकिलिया जरूर लइ लेहा, मंडी उंडी करे के साग सब्जी। अरे हाँ, वो तो फिर सही कहा था। हाँ, साइकिलिया लइ लेहा। दाई दे हैं साइकिलिया, वो तो जैसे नॉर्मल में एक दुनिया देत होत बा ना भाई। साइकिल कहाँ चलती है अब? गाड़ी न चला था। हाँ, गाड़ी चला गाड़ी चला था, मतलब दाई दे है, वो तो आम बात है। गाड़ी तो फरुआ परवी करे वाले देत हैं। हाँ, अब तो आम बात है भैया। हाँ, गाड़ी ओड़ी। अब तो आम बात है कि तो बियाह नॉर्मलो का तब वो गाड़ी एक दिन जात है। अच्छा, ई बतावा, हाँ। हमरे ई समझ में नहीं आवत है हाँ। कि आप नहीं मांगत है, हाँ। लड़का मांगत है। अरे, तो लड़का से हम बात कर ली। लड़का असल में देखा, चढ़े उढ़े तो नहीं कहे, हम बुढ़ाई दाँव अपन हाथ गोड़ थोड़ी तोड़वाउब। हाँ, हाँ, ई बात तो सही कहत है। अब हाथ गोड़ हम बुढ़ाई दाँव ना तोड़वाउब। नहीं काका, पूछ लिया, और कोनो डिमांड हो तो पहले से बता नहीं, कुछ नहीं डिमांड भैया, तो चुप रहबा करबे। ए, साइकिल मांगत है, हम पल्सर दे के व्यवस्था करे ही। नहीं, ठीक है फिर। ठीक है, गाड़ी दे दे, कोनो भी दे दे। अच्छा। हाँ। और का समाचार है? बस बढ़िया है। अच्छा, ई बतावा। हाँ। मान ले, अब तो शादी तय होइ गया है। हाँ। बराती कितना लेके अउब्या? बराती ज्यादा नहीं, 400-500 आदमी हो जाएंगे। एमा जात रही है, पारिजात रही हैं। एमा सब रही हैं। अच्छा। भैया, बात व्यवहार है, मतलब, अब इतना जमीन जायदाद है, दुइ ठी लड़कियां हैं। हाँ, हाँ। आज नहीं पहुँचन तो मनई करे के पर, तो ई गाँव देश में सब बनाए के रखे ही ना। हाँ, हाँ। तो भाई, अब नेवता हकारी पड़ी देब ना, तो फिर बतिये हमार का रह जाई। तो का लियउबे बराते में तू? अरे, का लियाऊ? अरे, गाड़ी करबे। ओस नाच तमाशा चाहत है कि देखा, जवन तोका इच्छा होए करवावे के, नौटंकी, ऑर्केस्ट्रा, ओका बता दे, हम करवा देबे। नहीं, हमरे किहाँ कुछ चलत नहीं भैया, हम इतना जानी थे। अच्छा। हाँ, दहेज वहेज नहीं, लड़की ही दहेज आटे बहुत है, हमका लड़की अकेल दे दे। भलमनई के देश है। हाँ, बस रईस आदमी है, हम तो परेशान उरेशान नहीं करी। अच्छा, अच्छा। हाँ, काहे बरे गरीब मनई के परेशान करी हम। अब एमा परेशान करे वाली इच्छा हो तो बतावा, हम कह देब, डीजे कह देबे, नौटंकी नहीं, नहीं भैया, कुछ जिक्र है, जानता है कि नहीं? हाँ। कुछ जिक्र है भैया। अच्छा। हाँ, जानता है। और पूछ ले लड़का से कोनो इच्छा हो। नहीं। तो बतावा, हमका का करे के पड़ेगी? सिर्फ खाना पीना के व्यवस्था हाँ, खाना पीना के व्यवस्था कइ दे। हाँ। और बड़के लड़किया के तय करता है। कहे के लौंडा कम लेके आया। अरे, अब आजकल बराती में सारे जात ही चार ठी पीन लेत ही, अब हम बुढ़ापा मनई होई के, केका वही लौंडों के चक्कर में, डीजे के चक्कर में होत है मारपीट। नहीं, मारपीट न हो, अपन बराती के हम समझाए रहबे, ऐसी कोनो बात नहीं। चला, ठीक है, तो चली काका फिर। हाँ, चला फिर, ठीक है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चला भाई, चला। भैया, तई के रुका, रुका, हियाँ आवा, हियाँ आवा हो, तई बैठा यार। एक चीज तो भूल गए रहे भैया, हम तोसे बतलाए। बतावा काका। अने ई बतलाए भूल गए रहे कि मतलब तोहार बिटिया कि तोहार बहिनिया? हमार बहिनिया। बहिनिया? हाँ। अच्छा, अच्छा। बाबू हमरे ड्यूटी करत रहेन। हाँ, हाँ। ड्यूटी के समय में जौन है, चल बसेन। अच्छा, खतम हो गया। हाँ, हाँ, माता जी पहले जाए चुकी रही। अच्छा, तो भाईन बा है? हाँ, हमहिन अकेले, हमहू बियाह नहीं करे। अच्छा, अच्छा। हम कहे बहिनिया के बियाहवा कैली तो हम आपन करी। अच्छा, तब ठीक है भैया, फिर चला, यही जानकारी लेत रहे। नहीं, नहीं, ठीक है, जानकारी लेके हाँ, चली जाता है। हाँ, चला, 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 चला। कबे? हाँ बाबू। देख, अब तो हाँ, बोला। ओकर बियाहवा तय कइले है। केकर बियाहवा तय कइले है? तोरे बड़के भइवा का, गुंगवा का। अरे, तुहूँ पगल घंटी के सारे बिया। हम सोचे हमार कहानी बनत ये है। ए, तू सारे, तू तो सही बनाई है। तू तो गूंगा बहिरा बा, कम से कम ओकर बियाह हो जाए तो अच्छे दौड़ता कइले बियाह। लेकिन पगली कैसे करी? बतौबे नहीं भाई कि गूंगा है। जानता है कि नहीं? नहीं बताए कि गूंगा है। ई बात तो सही कहे बाबू, हाँ। बताया तो नहीं। हाँ। अबे, कहे पे, पे कर चलाए। अबे, सारे पगली। क्या? गूंगा का? खुश हुआ? हाँ, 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 हाँ। बैठ, बैठ, बैठ। अबे, अबे, हाँ, हाँ। पे, पे करे लगी हूँ। अबे। हाँ। कितना खुशी है, देखा बाबू? मार दे चबरा। अबे, अबे, अबे। ई का पे, पे करत हमरा समझी में नहीं आवत बाबू। खुशी बा, खुशी बा कि मतलब दुल्हन आई, खाना मिली कहत बा। चला, ठीक है, चला, बानी पर आई तो कम हाँ, हमरा तई खाना पीना मिलाई बाबू, तुहूँ टाइम से खाना पीना मिली, खेती बाड़ी काम चल के। तोहार भौजाई हाँ, हम तई तई बीचे बीचे में आपा खोदा बिन सिकाई लेवा करब। अरे भौजाई आपन बैठा रहे, का करे? ठीक। अबे, अबे। हाँ। अबे। बारात आई तो चले हो, तो का, अबे। हाँ। हाँ। चला, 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 खेते में चला, खेते में चला। ला भाई। डंडी हो ले, देख दे। चला।